हियाँ तो साहेब हैं ही ना यार, चली बहरिया वाले में देखी। एक ठो लड़का खड़ा है कि तो यहाँ से पूछी। अच्छा। साहेब हैं रे भैया? स्कूलिया तो बंद रहे, बहरिया कोई का देखे ना बैठे, कापी वापी लिया। बहरिया? अच्छा, चली बहरिया देखी। साहेब हैं रे भैया? हाँ, हाँ, वो गाँव है, वो। हाँ हो, बैठ तो हैं साहेब, चली तो का बताई, बड़ी परेशान। साहेब बैठ तो हैं, चली देखी शायद बात। साहेब, साहेब बहुत परेशान हैं, अब बहुत ज्यादा परेशान हैं साहेब। अब तुहिन हमार बेड़ा पार कोनो में लगइहो तो लागी ना, बेड़ा पार लागी ना साहेब, बहुत ज्यादा परेशान हैं। अब हम कहाँ जाई, और कुछ समझ में हमरे आवत वावत ना है साहेब। अब कोनो मेर तुहिन मदद करो साहेब, कोनो रास्ता बताओ साहेब, बहुत ज्यादा परेशान हैं। अब कोनो मेर, कोनो उपाय से ना, कोनो मेर हमार बेड़ा पार गाड़ी लगाओ साहेब, बहुत ज्यादा परेशान हैं साहेब। अरे का भा, आखिर बतइहो तो। साहेब बहुत ज्यादा परेशान हैं साहेब। अरे अतरी साइत, एक तो खेती काम बहुत है, दूसरे हमार डीजलो पानी नहीं मिलत है साहेब, बहुत ज्यादा परेशान हैं साहेब। कोनो मेर हमार काम गाड़ी खसकवाओ साहेब, बहुत परेशान हैं साहेब। अब हम कहाँ चले जाई, हमरे कुछ सूझ बूझ ना आवत है साहेब। अरे भाई अजब आदमी है, पहले बतइबो कि का भवा, वैसे हमें का पता कि तू का बतावे चाहत हो, बताओ हमसे कि दिक्कत का है, बताओ। अरे साहेब, हमरे कुछ समझे ना आवत है कि का तुहसे हम बताई दी, हमरे तो कुछ समझे ना आवत है कि आखिर करी तो का करी यार। साहेब बहुत ज्यादा परेशान हैं, अब जान लो कि एकदम अत्य होइगा, बहुत ज्यादा परेशान हैं, कुछ हमरे समझे में ना आवत है कि हम का करी साहेब। अब कौनो मेर तुहिन हमार बेड़ा पार लगाओ साहेब। अच्छा, एक मिनट शांत हो, शांत हो, बैठो, पहले बैठो, बैठो, शांति से बैठो। वह कपड़ा उठाए, साफ करके बैठ जाओ, कपड़ा उठाओ। बहुत गर्दा लाग है, का बताई, यही तो बड़ा दिक्कत है। अरे, ई एकरिया कपड़ा पता नहीं कस। अरे, कपड़ा। बताओ साहेब। हाँ, तो दिक्कत बताओ, दिक्कत का परेशानी है? साहेब, बहुत दिक्कत है, बहुत ज्यादा दिक्कत है साहेब, बहुत परेशान है। अरे, आखिर दिक्कत है, बतइहो तो, तो जान पाए कि का दिक्कत है भाई। अरे साहेब, ऐसा दिक्कत है कि का बताई दी तुहसे हम। बहुत परेशान हैं साहेब, का बताई दी, आखिर हमके कुछ समझे में नहीं बैठत है कि हम तुहसे कौन मेर बताई। अरे यार, बतइहो का दिक्कत है, बिना बताए जब ना बताओ तो उठ ले जाओ। अरे साहेब, लगाए रहेन लाइन, और लाइन ना डीजल, और लड़िका के पेट बहुत झरत है साहेब, बहुत परेशान हैं। लगा रहे हो लाइन, ला रहा डीजल, लड़के पेट बहुत झरत है, ये का मतलब? तेल और लाइन और लड़के पेट झरे से का मतलब है हो? अरे साहेब, पूरा दिन लाइन लगाए रहेन, 200 रुपया लीटर डीजल लाइन, और डीजल लड़िका पी लिहिस, ओका पेट बहुत झरत है साहेब, बहुत ज्यादा परेशान हैं साहेब। डीजल पीगा लड़िका, अब पेट झरे लाग। ते लड़िका काहे डीजल पिया दियो भैया? डीजल के कमी से ते वहाँ मनइन के खेत ना जोत जाते, कहाँ लड़िका डीजल पीगा हो? हाँ साहेब, बहुत पेट झरत है साहेब, जहाँ बताओ कोनो डॉक्टर कहूँ बताओ, जहाँ लेके जाई, ठिकाई जाए साहेब। अच्छा, तो एके मतलब पेट झरत है? हाँ साहेब, पेटवा ही झरत है। अब कौन मेर के पेटवा झरत है हो भैया? डीजलवे पिया है, झर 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 डीजलवे गिरत है एकदम से। झर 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 डीजलवा गिरत है? अरे साहेब, 3 लीटर पीस रहा, 2.5 लीटर तो कलिहे गिर गवा। 2.5 लीटर कलिहे गिर गा? अच्छा, ये बताओ, कौन कलर में गिरत है डीजलवा? अरे साहेब, कलर ना पूछो, अतरा साफ गिरत है कि एकदम से झरझराए के पी लेव। अरे साहेब, अतरा साफ डीजल है कि जो कहूँ गाड़ी में पड़ जाए तो 10 किलोमीटर के एवरेज और बढ़ाए के दे उ। इतना साफ डीजल है कि 10 किलोमीटर बढ़ाए थी। अच्छा, ये बताओ, डीजलवा और धरे हो? डीजलवा तो नाई मिलते साहेब। अरे डीजलवा की बात छोड़ो, लड़कवा के पेट झरत है, कहा बताओ साहेब, जौन पूछे आनी तो। अच्छा ठीक है, तब रुको, डॉक्टर से बतिया करी। बैठो, हम बतिया करी तनी डॉक्टर साहब से। हाँ डॉक्टर साहब। हाँ डॉक्टर, बोलिए। साहब, एक मरीज आवा है। हाँ भैया, पहचाने नाहीं तो के बोलत हो? अरे, आंगनवाड़ी वाले साहब बोलित है। अच्छा, हाँ, हाँ, याद आएगा। और सब भैया, का हाल चाल? ठीक है साहब। तो आगे बच्चे सब ठीक ठाक? हाँ, ठीक है, उनके कुछ परेशानी है। अच्छा, का परेशानी है? अरे, लड़का डीजल पी गया रहा, पेट वेट झरा था। डीजल पी गया रहा? अरे, डीजल के यहाँ कभी चलते हैं, यहाँ डीजल पियावत। अरे पी रहा था। हाँ, तो डीजल पी के तब तो खर्चा अर्चा, खर्चा अर्चा बताओ कितना लागी? 6000 लागी हमरे हिसाब से। अरे नहीं, 6000 नहीं साहब, हम उनसे बतान है तो 5000 दे दे हैं, 3000 आप ले लीजिए डॉक्टर साहब, 2000 हमहू तो चाहे, कुछ ना चाहे, आप ही बतावा जाए। नहीं, तू 3000 ना होई, लेकिन हम 3500 हम लेब और 1500 तू, ठीक है? नहीं साहब, नहीं, 3000 तू ले लियो और 2000 हम। ठीक है, हर बार तू ऐसे हमें मुर्गा फंसाओ तो चलो तू 2000 ले लियो। ठीक है सर, ठीक। ठीक है, भेजो उनका। ठीक है, भेज देबे उनका। बतिया होइगा है, 10,000 रुपया खर्चा लागी भैया, डॉक्टर साहब से बात भवा है। हाँ, आप 10,000 रुपया की व्यवस्था करो, लड़का के दवाई होए। अरे साहेब, अतरा बहुत ज्यादा होइ जाई साहेब, बहुत गरीब आदमी हन। देखो खेते में यहाँ जौन है लिहा गन्ने गोड़त रहे साहेब, अब कुछ तो कम करवाइन दो साहेब, अतरा बहुत ज्यादा होइ जाई साहेब, अतरा ना, बहुत ज्यादा है साहेब। अरे तो 1000 ना दियो भैया, 9000 दे दियो, अब का बताई? अरे साहेब, अब 7500 रुपया ले लो साहेब, अब बहुत गरीब आदमी हन साहेब, अब यहाँ से ज्यादा ना होइ पाई साहेब। अरे नाही, 7500 में ना होई भैया, ना तुहार वाली ना हमार वाली, 8500 रुपया दे दियो। नाहीं साहेब, 8500 नाहीं साहेब, 7500 ले लियो साहेब। 7500, ये नहीं जान पाते, ऐसे लोग दे दे। चलो तो ठीक है, और का, 7500 दे दो भैया। तब साहेब कुल पैसवा नाई है, और थोड़े धरियन तौन ले लो साहेब, अब और तब जब दवा हो जाई तब दे देबे। नहीं, पूरा पैसा दो। अरे साहेब, जितना है उतना ले लो, बहुत गरीब आदमी है, साल भर में खाली 20 लाख रुपए गन्ना बेच पाए थे साहेब। अरे, 20 लाख रुपए गन्ना बेचते, इसलिए हम कहते बहुत गरीब हैं। ला लो, जो है तो भेज दे। ये लो साहेब, 5000 है, अब और होइ जाई तब ले लिहो। हाँ, चल ठीक है भैया, ठीक है। तब चली थे लड़कवा का लेके आई। हाँ, जाओ लड़के लेके आओ। ठीक है, और का, तब जाई थे। जाओ, जाओ। हाँ, जाई थे। तब तक हमारा कुछ काम है, अपन काम हाँ, तू आपन काम करो, हमहू कुदरिया धर आई, घरे गोड़ते रहे ना आए, तब आई थे। यार, डॉक्टरवा बड़े पैसा बताइस यार, 7500 रुपया यार, अब का बताई, चली कोई से कि तो और पूछ ली यार, तब भी ठिकाई, लेकिन पैसो लेकिन पूछ ली। हाँ, चलो पूछ ली कोई से ना। अरे यार, पर्ची के पैसो ना आवा यार, कहाँ से पैसा के व्यवस्था करी यार, कुछ समझे में ना आवत है यार, अब हम कौन उपाय करी, अब चली देखी कहूँ। अरे कहाँ रहे हो भैया इधर? अरे भैया, वो जो आंगनबाड़िया वाले साहेब हैं। हाँ, हाँ, वो साहेब। हाँ, तो लड़कवा के तबीयत खराब होइ गवा रहा। हाँ। तो वह गए ना जौन है कि उनसे समझे कि कौनो डॉक्टर में जानत होइहैं। हाँ। लेकिन रुपयवा बहुत ज्यादा बताइन। अरे भैया, वह 7500 रुपया बताइन, 5000 रुपया एडवांस ले लिहनी भैया। 7000? पैसवा एडवांस दे हो 5000? अरे भैया, मैं 5000 रुपया जमा कराए लिहिन हमार। अरे, तुहका देहिन ना चाहिए, वो बहुत दलाल है वह साहब। हाँ। हाँ, वो उनसे कोई डॉक्टर वाक्टर का मैं पता नहीं, कौनो झोला छाप का बुलाए लावत है, ना ठिकात है, ना कुछ। दूसरे के यहाँ ले जाओ, दिखाओ, 1000-1500 लागी, ठिकाई जाई। हाँ। तो अब जाई थे तो अबे उनसे पैसवा वसूल लेबे। हाँ, जाओ, तुरंत जाओ, मार के वसूल के अपन ले आओ पैसा। हाँ, तो हम जाई थे, यही साइड जाई थे, अब वहाँ जाई थे, यही साइड उनसे पैसवा वसूल के तब लेबे हम। हाँ, जा ले आओ। ठीक। अरे, ई तो एकदम से ठग लिहिस, लूट लिहिस हो, है कि गवा ना। चलिए, बताई दिए, कहा सुधाई दिया। ई हमसे दलाली करी आए। कतरा बड़ा दलाल हो, हैं? अरे, का हो भैया? अरे, मुझे पैसा तो ले लिया, तो 1500 रुपया बताओ थे कि काला हुआ दवाई हो जाए तो लड़के को तो पैसा ले गए। कितना पैसा लिया? कितना पैसा लिया? अरे भैया, रुको, रुको, सुनो, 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 सुनो। का हो? 1500 रुपया दवाई करे कहा थे? कितना पैसा ले लिया जी? कितना पैसा? अरे, का बात है? पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल। पैसा अपन ले ले भैया। पैसा निकाल। अब दलाली छोड़ दे हम। तुका यही कुदरिये से ना काटब, छर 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 खुनवा बहाई। अबे तू जानत वानत नाई। अबे तू हम्मे नाई जानत हो, अतरा काटब कि तोहार तनिको कोई पहचान ना पाई कि के हुए। तू जौन साहेब बहुत बड़का साहेब बने घूमत हो। अरे, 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 अरे। अरे दादा रे। हाँ डॉक्टर साहब। मरीजो भेजो ना हमरे लगा। अरे डॉक्टर साहब, मार डारे समय। के मार डारा भैया? वह मरीजवा। ये का है? कुदरिया हूल देइ कतौ। हाँ? ए दादा रे, रुको, बाद में। के बाद हमें मुर्गा ना भेजियो का? बाद में बताओ साहब।